आज वीडियो को लास्ट तक देखिए, बहुत मजा आएगा। का? ए झिन्नू चाचा, झिन्नू चाचा है हो? का रे भैया? अरे गाड़ी आए खड़ी हो चाचा, रैलिया में ना चलबे का? भक सारे, तोरे साथे के जाई रैली में रे? काहे? सरऊ एक ठे समोसा खिया, एक दिन भर हुई जिंदाबाद, जिंदाबाद नारा लगवइबे, हम चूतिया लगत है का? तो हमरे पास टाइम ना, जो। ए चाचा, गाँव के अपने सबसे बड़ा हम नेता है, का कहिए सब जने के घरे गउँवा से को मनइये ना आयल। अच्छा, त ई बताओ, त कौने पार्टी में है? कब है? अरे सारे, चाहे जौन पार्टी देखी ले निकरे ले, त उहीं में चली आए ले। अरे चाचा, देखा, जौने पार्टी जीती, वही में शामिल हो जाबो। यही बदे कुल पार्टी में अपन जयकारा लगावत रहलो ने। तो सारे है दलाल, चल, चल थई। हे झिन्नू चाचा। का रे भैया? तू चला गड़िया में बैठा, हम और जनी के लिया आए गउँवा में से। जो लिया आओ। ए शमसू चाचा, शमसू चाचा है हो? का रे भैया? अरे चाचा, गड़िया आए खड़ी हो, रैलिया में चला। का रे भैया, आज तो हम ऊख काटे बाटी, हमें छोले जाए के बा। चाचा, हाथ जोड़त ही, बिहान उखिया छोल के पेर ले, आज चल चला, नहीं बड़ी बेइज्जती हो जाई हमार। हमार उखिया खराब हो जाई भैया, अगर तोरे साथ में हम चल चलब तो। अरे चाचा, एक दिन में ना खराब हो जाई, रैलिया में चल चला, नहीं तो मनइये ना रही है, तो का कहिए सब जनी? चल अच्छा। चाचा, गोड़ रखत है। खुश रह, खुश रह, कैसन गोड़ धरत है? ए चाचा, गाड़ी आए खड़ी हो, रैली हो, रैली में चले को तो है। हमरे साले कौनो काम ना बा, हम चली गाड़ी खड़ी बा रैली में। अरे चाचा, काम धाम तो रोज लगल रहला हो। भल में लाग रहला, त का करी, हम चली रैली में, अपन समय गंवाई? चाचा, तोहरे गाँव छोट मोट नेता तैयार होई, साथ देत जाबा, तबे त हम कुछ कह पाइब। तै साले नेता है कि नेता के चिमचा है, गाड़ी के पीछे पीछे घूमे वाला? ऐसन मत कहा चाचा, तोहरे गाँव की इज्जत ही, चार मनी में उठी बैठी ला हम। उठाए बैठे ला। देख, हम ना जाब रैली वैली में, तो जो अपन रैली लेके जहाँ घूमे को वहाँ घूम। अरे चाचा, जब चलत जाबे नेताजी वो देखिए, तो हम गाँव के अपने विकास करवाई उनसे ने। तै कवन विकास करबे, तोके खुदे ना पता हो कौने पार्टी से है। अरे चाचा, पार्टी का मतलब हम कुल पार्टी में हलिया ही है बदे, जौने पार्टी की सरकार बनी, वही में अपन गाँव ले घुस गया। उड़नहवा मेघा भए है सरऊ, जहाँ मन कहत बा वहीं उड़ के घुस जाते है तू। अच्छा चाचा, तोहरे पास ना टाइम, अपने लड़कियों के भेज द्या। पागल है का सारे? हमार लड़किया पढ़िया लिखिया, जइहे वहीं नेताई करे, पार्टी में घूमे। अरे चाचा, बतिया हमार मान ला, तोहरे लड़कन के भविष्य वहीं बा। हम कहत हई, हमरे लड़कन भविष्य में ना बा, तै जो अपन भविष्य बनाओ और अपने खानदान भविष्य बनाओ। हमार लड़का ना जइहे तोरे रैली में, निकर यहाँ से, निकर। चला, जिन भेजा, तोही बाद में पछताबे। हाँ, जाओ तो निकर, निकर यहाँ से, चला तोने घरे रे। कहाँ जात है रे? हमने जाती स्कूले पढ़े। पढ़े जात है, ध्यान से पढ़त जाया। और सोनुआ सारे किना नेताई के चक्कर में पड़त जाबे, जिंदगी बर्बाद हो जाई, अपने भोगत जाबे। नहीं बाबू, हमने मन लगाई पढ़ब। खूब मन से पढ़े। चले। झिंगन जुगनू। हाँ, बोला। यही पैसा पकड़ा, 100-100 रुपया दोनों जने ले ले, 100 रुपया अलगे देती, कुछ खा पी ले जाए, बिहान 10 बजे गाड़ी आई, तैयार रहा। ठीक। कहाँ से आवत है रे तोने? तू ना गया रैली में, तोहरे लड़के मन के लिए गया रैली में। करे सारे, जौने चीज का हमें डर रहा है, त उहे करे। हम लड़कन के भेजे पढ़े बदे और तै रैली में ले जा घुमावत है। तू भैया जा, हम 10 बजे बस ही लाई जाब। ठीक भैया। चल सारे घरे में चल, बताई तो हम लोग के।